केकर रही बहिनी? तोहरे हुए? काहे मुँह फेर लिहू बहिनी? हम्मे नाई चाही अम्मा, तोरे सब दुई कवर खाना दइ देउ, वतने बहुत बाटे हमरे लिए। काहे यस कहती हयू बहिनी, हम तो जिंदा हइये हई। तोहरे घर वाले नालायक हईन, हम तो नाई हई ना। अम्मा, जउन तुमसे हुए सके तउन तू भौजी लोगन के देव, हम्मे ना दियो। हम्मे नाई चाही अम्मा, कुछु नाई चाही हम्मे। काहे ना लेबू? लई लियो, सियाई लियो, पहिनो, कउनो काम काज पड़ी, लइके आयो नाई हयो साड़ी वाड़ी एक्को नीक के। अम्मा, पहिले हमार घर बसाओ, ओके बाद कउनो बात कहो। हम्मे नाई चाही साड़ी वाड़ी। काहे नाई चाही बहिनी? लई लियो, सियाई लियो, हमरे सबके तो हइये बाय। हाँ बहिनी, लई लियो, सियाओ, पहिनो। नाई भौजी, हम नाई पहिनब साड़ी, हमरे कपड़ा बाटे, हम पहिनब। लेकिन भौजी, पहिले उन्हन से बतिया चितिया तोहरे सब कई लियो, हम बहुत परेशान रही त हमरे रतिया भर नींद नाई आवत। तब तू काहे टेंशन लियत हयू? हमरे सब तो हइये हैं। वो देखो बहिनी, केहू के फोन आई गए। हेलो, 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 आवाजिया ना जाती है का? आय, आय, आवाजिया, हेलो। हाँ, हाँ, बोलो, के बोलत हो? अरे, तू हम्मे नाई पहिचानियो? आजै भुलाई गयू का? अबहीं ना भुलाओ। हो, अच्छा पहुना। हाँ, हाँ, पहिचानेन, पहिचानेन। बड़की जिज्जी, तेज करो, सुनी हो। हाँ, पहुना, बोलो, का फोन किहे हयो? इहे फोन किहे रहेन है कि जउन कपड़ा लत्ता यहाँ छोड़ के गए हई, वका आई के उठाए लई जाए, या हमरे घरे रखे के जरूरत नाई बाय, ना जगह बाय उनके खरती। आखिर में तब केका खरती जगह बाय तोहरे घर में? हम ई कुल नाई जानित, ठीक बाय, हम जउन कही थी कहि देउ कि आई के वका उठाए लई जाए बस। ऐसे कैसे उठाए लई जइहें? तोहरे बहुत बात आवत है। बिटिया हमार काव कहि दीस कि कहूँ खराब बाटे सूट, एकरा खातिर दुनिया भर के झगड़ा लड़ाई नौटंकी करत है इनके सब। और कुछ गलती किहे रही है कि इतने भर? चुप रहो अम्मा, चुप रहो। आहि रे दादा, केस कहत है इनके तनको उहे नहीं लागत कहत। इतना हमें मोहात रहे, अब कुल बतिया कानी काकी है। एक बात एका तू जान लियो कि वे नाई लइके आई हैं। जउन जहाँ बाटे तउन तहाँ रहाई दिहे उनके सामान बस। घर दुआर हमार हुए, काहे दूसरे के सामान हमार है? जब यही के लई गए रहो तो नाई जाने रहो दूसर हुए कि आपन, अपने से कई लिए हुए ते, तोरे बहिन नाई रही, उन्हीं से करे होते, उ तोहार रहती ना। देख लिहा जाए भाभी, आप ज्यादा बोला जात है, अब हद से ज्यादा हुई जात है बस। हद से ज्यादा का हुई जात है, का हद से ज्यादा हुई जात है? बहुत नीक करम करत है यो, हैं? इहे कुल करबो और कुछ सोच समझ नाई बाटे? ऐसा नाई समझ में आई, नाई लियाई जाए के बाटे ना, तो चलो वही थनवा में, वही चार आदमी के बीच में कहो। अब हमरे बहिनी जब कहिए कि हम जाबे और तू कहबो हम नाई लियाई जाबे, तब वही पता चली। ए भौजी दूसरे के चक्कर में रहत है रे, अपने भौजैया के चक्कर में। वही जब पुलिसवे चार डंडा दीहे ना, तब समझ में आई जाई, जौन भौजी बड़ी नीक है, और मेहररुआ खराबी बाय। हाँ, हाँ, चलो, हमरे लिए हमार भौजी तो ठीके है, हमरे भौजी कुछ कहू ना, बस इतना जान लिहो, नाहीं तो बहुत बुरा हुई जाई बस। हाँ, हाँ, जौन जेके करे के होई, जौन देख लेबे हम, जौन कही है तोहरे सब, ठीक बा? हाँ, चलो, रखो। ऐसे नाई सही पड़ी जिज्जी, चलो पहिले थाने में रिपोर्ट लिखवाओ, ओकरे बाद कौनो बात। उहे करही के पड़ी, दखिनहिया जौन कहती बा, उ सहिए कहती है। तो का करे के बा, चलो बिहान लियाई चली।